भैया, भैया, राम राम। ए, तुहीं से कहित हो, जे देखत बाटे वीडियोवा, जरमी तो बोल दिया करो। यार, इतना गर्मी घरा लागत रहा, ये तो कहो मचान रहा, भाग्या नहीं सब्जी बुआ, वही मचाने पर रहित है। और चारी ओर से लागत है बयारी, सबसे बढ़िया। और सबसे बड़ी बात ये है कि ऐसे चाहे जहाँ उठ के चल दो, क्योंकि पता नहीं चलत है, सब जानते मचान में अपना। अगर तोहरे सब ना कहो ना, तो घर वालन का पता नहीं चलत है। पहिले सुखो के बोलाइ लेत रहन साथे कि चलो, मचाना पर रहा जाई, लेकिन ऊ सार इतना तिया पचिया है यार कि कहूँ जो चला जाई तो सोझे जाके घरे खबर करत रहा, एक एक बात सार बताई देत रहा हमार। तो हम कहना, हम अकेले रहब, वही ठीक है। खैर, छोड़ो हमार बात, आपन बताओ भैया लोग, अकेले रहत हो, केहू के साथे राखत हो? अरे, ऐसा नाहीं बोल सकते तो कमेंटवा तो कइ देउ निचवा, आपन आपन जीव के हाल। झिनकू बप्पा, क्या हुआ हो, कैसे बतुआत हो? अरे ये भैया बाबू लोगन से बतुआत रहेन, ढेर दिन होइ गए, हाल चाल नाहीं होत है। सबके बड़ी शिकायत है, कमेंट करत हैं वीडियो के नीचे कि जल्दी जल्दी तो सब कार्टून नहीं डरते हो। अब का हो कही, गउँवा में तो इतना बारात रहा, इतना डीजे बाजत रहा कि का हो कही। और डीजे उजे बजाए अगर बनाए दियो तो यहाँ पता चले कि कॉपीराइट आई जात है, तो कौनी मेर बनावा जाए। एक तो गर्मी, दूसरे डीजे, कुल दिमाग खराब रहा। तो भैया लोगन से बतावत रहेन, थोड़ा तसल्ली रखा करो, वीडियो वीडियो आई, जल्दी जल्दी आई। अच्छा, तो चढ़ी आई मचनवा पर हमहू, आई बैठ के बनावा जाए। अरे यार, मचनवा तोहार वजन थामे पाई? इतना मजबूत मचाना नाहीं है, बस हम्मे वाल करे का है। तू आई जाबू तो भैया चरमराए के टूट जाई, और हमार जौन कुछ आसियाना है, वो चला जाई। अब यह हुए, हरदम तू हमरे मोटाई के बात कीन करत हो। जब जानत हो कि भैया बहिनी लोग देखत हिन, तो कोनो जरूरी है कि हरदम कहा करो कि हम मोट हई, हम मोट हई, हम मोट हई? अच्छा, अच्छा, ना, ना राजू, हमरे पतरका, हमरे पतरका, हमरे भाई मोट नाहीं ही, आज से तू पतरका कहबे। एक बात बता दी झिनकू बप्पा, हम तुही के हेरत रहन, शुक्र मनाओ कि यह मचाने तू मिले हो। जाने हो, आज 15 दिन का दिन वरान जात है और रोज हमरे लगे सनेसा आवत है कि तू बड़की तिवराइन के मड़ई में बैठा रहत हो। ई बताओ, बड़की तिवराइन का तोहार काव लाग बाज है कि तू उनके यहाँ रोज बैठा रहत हो? बताओ ई। ले आओ, ले हाल, तुम्हें पता ही नहीं। अरे वही मनियवा पित्तू आ रहा था, उन्होंने के मारे बैठा रही थे। बड़ा मेहनती लड़के हैं, जौन कुछ लेंगे, कहूँ ठंडा ले हैं, केहू से झटक कटक के पियाई दिए हैं, कहूँ टाफी ले आवत है, कहूँ आम ले हैं, जौन कुछ बेचारे खाए के पावत है, हिस्सा हमरो लगाए रहत है। तो हमहू पावा गए तो ठीक लागत है। शर्म करो शर्म, धंसी न गयो तहा नाक न कटा, भला भे नहीं के लड़कन के हिस्सा में से बटावा करत हो तुहूँ। अरे तो का करी यार, बड़ा केहू अपन हिस्सा बटइबे नहीं करत हमसे, लड़के मिला है। हैं, लड़के मिला है। पुरबा कहाँ चली गई? पुरबहिया आजकल चली गई भाई नैहरे। अच्छा, तो तुम्हें पता रहत है कि पुरबा कहाँ है, हैं कि नहीं है, नैहरे गई कि कहाँ गई? अरे यार, तू तो हर बात में बात पकड़त हो। वह मनियवा बतावत रहा गई है। अच्छा, अच्छा, लागत है तहार सनेस मनियवे पहुँचावत है। आवे, आवे, वनका हम चुरकी ना उचार दिहन तो वो नहीं का जनिहैं। उखाड़ दियो चाहे ना उखाड़ दियो, कौन हमरे मूड़े पे जाम है यार। चल बा घरे के बैठा रहबो तू। कही तक कि चलो, एक दिन खाना बनाई लो, एक दिन खाना बना लो, घर धोए परा है। ठीक है, वही एक जनी जवन बाटी। ठीक है, वही खाली वह चाहे के बर्तन धोई है, ओकरे बाद गई है, बूढ़े के लगे बैठी हैं। हमरा जुनाई का थी खाना पानी बनाई हम। अरे यार, तू आपन संती बनाए खाई लो, समझो कि नहीं? हमारे है न्योता जाए के बाद मैं आइस खाए प्रधान जी यहाँ। हाँ, तो एक बात जान लियो, न्योता खाए तो जाए बहुत ऊपर का हो। लाला हियाँ गयो खाए आयो, उनके विनोद हियाँ गयो खाए आयो, और प्रधानो जी यहाँ सबके तो न्योता, न्योतौनी दे के भर आयो। हाँ, हम ई नहीं सुनना चाहे कि तू खाए आयो, न्योता दिन नहीं दे के आयो है। हाँ, तो हम न्योता दे के आई थे, बिना न्योता दिए केहू नहीं गए, केहू यहाँ जाके पता कर लो, 11 रुपया से कम नहीं दी थे। अरे बाप रे बाप, बहुत ढेर दयावत हो तू, बहुत ढेर दयावत हो। दावत हो 100 रुपया के खाना, ठीक है, 100-200 के, और दे के आवत हो 11 रुपया, बहुत ढेर दयावत हो। बड़ी बउरही हो भाई, बड़ी बउरही हो। मने कोनो होटल खोले जो तू 100-200 खाना आकत हो यार, खाना कोनो मोल है? 11 रुपया वो तो हाजिरी होत है कि रेस्टोरेंट में लिखा रहे कि हाँ आए रहन, बस समझो। ई बताओ, तोरे शर्म नाहीं लागत? नाक पूछ तो है नाहीं तोहरे कि कटी जाई। मने कि वही रेस्टोरेंट गया, 101 लिखावत है, केहू 501 लिखावत है, केहू 1000 रुपया लिखावत है, तोहर 11 रुपया लिखावत है, नाक नाहीं कटा? अरे भाई, ऐसा है, देखो, हमार कुछ हटके करे के आदत है। सभे 101 दिया था, वही में 101 हमरो रही तो कहाँ सलाम रही। अब 11 रुपया रहा तो सबके निगहिया वही जात है कि कौन हो जो 11 रुपया दे के गा है, तो याद रखत है हमें। बड़ा हटके करे वाला होई गयो बाटे तू। अरे बताओ, ललका काव कहो है तू? काव कहो है ललका का? ललका का? ललका का ललका कहे हो अब, और काव कहे हो अब? सुन लियो, नोक न सकुआ में भगवती माई लइके चली जाए। ललका से तू कितना भद्दा मजाक करो है। ललका कहत रहे वही लाला के पेड़ के तरे बैठा रहे, चार जने खेलत रहे ताश, और वही हमें का बैठा ऐसा कहीं बाटे बड़े जने। गए रे अपने हियाँ रुआ, जाने कि नहीं? अब अब्बा जन का बूढ़ा बुढ़ऊ जानी पाई नहीं, तब तोहर वही लोगे मूड़ी छपक दिया है। अरे यार, हम नाहीं जानत रहेन ललकी एतना बउर है। मने ललकी का करे हम जाब कुछ कहे? हम ललकी कुछ नहीं कहेन। चार जने बैठा खेला जात रहा ताश, ठीक है? तो जौन है, एक जने कहिन हमरे पास राजा है, केहू कहा इक्का है, तो हमहू कह देन हमरे पास रानी है, ललकी रानी है। तो जानो सोचिस हम्मै कहत हिन यार। यह तोहार आदतिया हमें नाहीं निक लागा झिनकू बप्पा। हाँ, तोहर जवानी ऐसे चरचरान रहत है। मने वहाँ ललकी रानी कवन हुआ, ललकी रानी कवन हुआ वहाँ? यहाँ तो ललकी रानी, ललकी रानी करत रहो। ते भैया लोग बताई दियो न, पान के बेगम में का कहा जाता है? ललका नहीं कही जाता है? पान के बेगम रही, चाहे ईंट के बेगम रही, तो का कहबो, का रानी नहीं कहबो? अरे बड़के जीजी, का भा ललका? अरे जीजी, हम का बताई? ये नहीं बड़ा जना से पूछो, हमें का कहिन बाटे। मने हमसे का पूछिहैं, का इन्हें कह दिया ना? और जौन कुछ कहेन है ना, गंगक तरसत ही बहुत जने कि हमें कुछ कहते, हम केहू कहित नहीं कुछ। हे बड़े जने हे, बहुत बोली ना बोलो, जाने कि नहीं तू कौने खेत के बेथुआ हो? तोहरे बाल 50 जने हमें पूछत है, जाने कि नहीं? 50 जने, और 50 नहीं, 50,000 जने पूछत है। काहे ललका से बचाए घूमत ही। अच्छा, हम तो समझी कुछ अच्छे लोग तुम्हें पूछत होइहैं, मतलब हमरे ही वाल तुम्हें पूछत हैं। नहीं, नहीं, सुनो हे ललका हे, बुरा ना मानो, तुहे नाई कही न हुआ तो हम गुस्सान रहे, नाई रहन पूछत रहन, कहत रहे ई कि उ तसवा में रानी वानी रहत ही, तब उन्हीं का कहत रहे ललका रानी, ललका रानी, जन बुरा ना मानो। नहीं जीजी, कहत रहे कि अबकी मिल गए तो धई धमका। अरे बाप रे दादा, को झिनकू बप्पा? अरे यार, हम नाहक खेले बैठ गए। दोपहरिया में सत्यारी रहा, चार जने रहे तो हम कहन लाओ दुई हाथ हमहू खेल लिए, अब का हो कही। उ सार पाने के जौन बेगी रहा, लुकवाए रहा, तुरुप के रहा। और हमहू बादशाह धरे गोड़ दम का, जैसे पत्ती फेंकिन बेगम, तैसे धै दम का धरा बादशाह। अब ये पता नहीं कहाँ से निकल गए, का निकाल का, अरे जे जस होत है ददई, ते तैसे ही सोचत है। हाँ तो सुन लियो बड़े जने, तुहू कौनो बहुत दूध का धोवा निभो माजा नाई हो, जाने कि नाई, बहुत नीक तुहू नाई हो। तोहरा चर्चा पूरे गाँव में चलत बाटे, रोज पहुँचा रहा था पुरबा यहाँ चाय पकौड़ी खाए। अरे ई का होई गे भौजी, का होई गे? कुछ नहीं सुखे भैया, नहीं बड़े जने हुए, जौन जेका पावत इनके जबानी में तनको लगाम नहीं, फट से कह दिए थे। अरे बाप, इनके तो ना पूछो, ना पूछो इनके। बड़का बड़े जने बना घूमत है। आइए सारे, आइए तै, आइए आग लगावे, आए, ललका कम बउरा नहीं। यार, कुछ नहीं कहना, बार बार कही थे, कुछ नहीं कहना, सब आपस में ऐसे बतवात रहन। अब ये सब पता नहीं का का समझ ली, सब आपस में बैठ के हंसी मजाक कीन जाते, जब चार जने रह जाते, जानते हो। अबे हमें बतावत ही, बड़ा नीक नहीं है ऐसे, चार बार लटकाए अपना बावनपुर में मशहूर ही, कुल फिल्म काम करावत ही, वो नहीं कहे चाहे छोटी। हम सुन्नर हई, हम नीक हई, हमार चार बार आगे झूलत है, केहू करेजा काहे दाह बुतात है? अब ललका उहे कुछ कहे नहीं चाहित, तुम्हें बस ये जान लो। हाँ, तू चाहत हो कि तुम्हें कुछ कही, तुम्हें हंसी मजाक करी, ना ते तू लपटिया ना ते बहुत दाई, लेकिन हम तुमसे कबो हंसी मजाक के नहीं, छोटी तो छोटे मानी थे, समझे कि नहीं? लेकिन तू बार बार घूम घूम लाग रहती, कुछ ना कुछ ठेनी हुमासत हो। नहीं तो करो, करो, अब तोहरा मार दी गटई छपक उठे। बे यार, तू फालतू वहीं बीच में आ गयो, कहीं कहा, ये लड़की कहे में आ जाती हो? तू नहीं लड़की जानती हो? नहीं, हम लड़की तो जानी थे, लेकिन तू जानी थे तू कौन मेर का हो। जाने वही लायक जो होते हो ना, तो गाँव ना गंधमाए रहते हो। जई जौने पावत ते तौने कहिए, जेकर भतार काटो मुँह नहीं देखे लायक, तेकर दकाई काव देखो। अब जीजी गारी ना बक्कौ, जानी कि नहीं, हम गारी अक्कल दिहन नहीं है। हाँ, ना एक बात जान लो जीजी, हम गारी दिया जानित बाटे। और 500 गारी दिया बे, गर्मिया में हम पसीना छूट जाई तेकर। ए ललका हे, अब ये धई दिया बेड़वा बच्चा पकी जाबू जमीनिया में, एक बात तू जान लिहो। हम हो देखा नहीं बोली तो तू हमरे खोपड़ी चढ़ी जात हो। पकड़ के घटवा झिनझिना के पटक दे, मर मुराई जाबो, समझी कि नहीं? जा भागो, जा भागो हमरे द्वार पर से, जाओ, जाओ, जवन तोहर करे कोई तवन तू कह लिहो। जाने नहीं तोरे जितना पटीदार है सबका बुलाई लाई, वही निपट लिया हमसे। हाँ, एक के मारे चार के घिराई पकड़ के। अरे हे भौजी, रहाई जो भौजी, चुपाई मारो भौजी, कौनो बाती पर गुस्सान होइहैं ललका। नहीं, नहीं भैया, जहाँ गुस्सान ही तहाँ जाए गुस्सा उतारे। हमरे जो सामने गुस्सा उतारे कोशिश करिए ना, तो मारे वही लागे, इनका बारह मंड फाट जाई वही लागे। हाँ। नहीं, नहीं, तो तू काव कह लेबो, काव कह लेबो जीजी, तू काव कह लेबो? जितना तारी इज्जत करी, उतना तू हमरे मुड़ी बैठी जाती हो। जवन तुम्हें करे खुआए, और जहिया निपटे खो, तहिया निपट लियो। अच्छा, यह बात है, तो देखी थे अबकी, अबकी अपने द्वारा पर के हम पानी नहीं बहाई देब बरसवानी, और देखी थे भतार काटो कुलवा के पानी कौनी बही के जाई। पाटी दी थे चली के हम दुई टाली माटी गिरवाई थे, और आ जाए अपन दुआरा हम पाटित है, देखी त केकर पानी कौनी बह के जाई। ना भर दियन होई घरा में साढ़ हरियन, तो हमरो नाम मोटका देवी नहीं। जाती ना पाट दियो, कोनो हमरे दुआरा नाई भरा रही, जौनी मन कही तौनी बही। अरे जाए दियो भौजी, तुहू छोट छोट बाती खरती। अहे लड़का हे, बहुत ज्यादा ऊंचा आवाज में बोले कोशिश ना कियो, जानियो कि नहीं? भौजी खेत तोरे घर के आरी आरी है, जहिया रून दी ना, तो ये छगड़ी मुर्गी जइहे तो देखेउ का होई? वही घर हम दो राखियो। इहे तो हमरे साथे अन्याय किहिन है। हमें बांट के कोलियन कहिन अपना ले लीन फैला रे, तो अब काहे ना दोबिहैं? अब तो दोबबे करिहैं। हाँ ललका, तो इतने में है कि अब तू चली जाओ, नहीं हमार जो पारा गरम होई ना, तो हम 12 मंड तहर दगाई दियब। इनका सुटकहवा मर्द, इनका सुटकहवा मर्द जौन पाई तौन तेका कही देई। हाँ, डेढ़ पाँजुली के मनई, सुटकहवा हुआ, सुटकहवा मर्द इनका, चाहे जौन पाई तेका तौन कही। हे ललका हे, हमरे चाहे सुटकहा हुआ, चाहे जौन हुआ, हमरे ही कामे आवत है। तोहरे नाई जुल्फी कटाए के 52 जने के लटकाई तो नहीं। अब जाई तो अपने घरे, न हम सुबेरे चली जात थाना पर दई देब तहरीर। हाँ, हाँ, जाओ, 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 तू थाना जाओ।